अरे बाप रे बाप, दादा रे दादा, अरे राम, आज बहुत ठंडी होत बा रे दादा। अरे राम हो, आज बिन नहिए नहाई लिए न, जड़वे नहीं छोड़त बा रे दादा। अरे पनिया तो जैसे बर्फ रहा दादा। अरे बहिनी, तोहरो पाँच की इतना ठंडिया होत बा कि कुल ठंडिया हमरे ही ओरिया परत बा। बहिनी, आज नकिया उकिया जाम होई गवा, कनवा नवा सुन्न होई गवा, बाप रे बाप। टोपिया तो कुछ बुझाते नहीं बा, स्वेटरवा नहीं पहिरे, न कहन काम धाम करे बा, स्वेटर और साली ओढ़ के काम उम नहीं कर पाई। अभी लइकन खाली गोबर बहा का है, पाथे नहीं, मारे जाड़ के लागत रहा, हम कहन भाग के जाई घरे, घाम उम होई तो आई पाथब। बहिनी, अचानक से ठंडिया होए लागा, बिन कलिया इतना ठंडी नहीं रहा है। बिन नहीं है उठेन, मार कुहेसा, मार कुहेसा परा रहा एकदम। एक तो कीन कीन आलू लाग धई नहीं है, छिले छोले तो रहत नहीं जाड़े में सासती। मन कहत इसे बिना छोले वोले बनाए डारी। टोपियो दही जरा खसका जात बाटे। मालूम होत बा मुड़वा बड़हन होई गए, टोपिया छोट होई गए। काढ़े ही स्वेटर उइटरो नाप ली नहीं, उहो न छोट होई गए हुए। स्वेटर उइटर बहुत कम पहिरे थे बहिनी हम। ठंडी में बहिनी एक रोटी कमई मिले, लेकिन खाब वाब ना बनावे के पड़े तो बड़ा बढ़िया रहे। अच्छा, एक बात ही बाय, ठंडी में भले ठंडिया लागे, लेकिन सदका खनवा खाए के मन नहीं कहत। ये मन कहत है पकौड़ी पकौड़ा, पूड़ी सोहारी रोज बने। जात ही चाह बनाए ही, पहले चाह पी ले, तब तरकारी उरकारी काटब। अरे बाप रे बाप, बड़की जिज्जी, आज केतना ठंडी होत बाय। अरे हमार बहिनी, ठंडी के तो कुछ हाल न कहो दादा, अभी नहीं तो ठिठुरी है जब से नहाई है। अरे जिज्जी, जैसे मालूम होत बा कहूँ बर्फ परा बाय। हाँ बहिनी, लागत तो ऐसे बाटे। टोपी ओपी निकाल लिहू तू। अरे का करी ले जिज्जी, ठंडिया होता तो हमार मूड़ पिराए लागत है, मारे बिन नहीं टोपिया दिया है। अरे हमार जिज्जी, हमार नाई होई, कलुआ को हुए, पहिरत नाई, बहुत हरामी बा, हर बार फेंके रहत तो हम कहन लाओ हम ही दई ली। उहे तो हुए जौन हम तू मेलवा में से लिहे रहन सथवे। हाँ हो, लिहे तो रहे न, बाकी अब की मालूम होत बा छोट होई गे बा कुछ। अरे जिज्जी, खिचड़िया चला जाई मेलवा, फिर लागी ना, चला जाई दूसर ले आवा जाई। अरे बहिनी, मेला ठेला तो जाए मुँह बरावा, इतना ठंडी होत बा कि अब की कहूँ घुसके के मन नाई कहत बा। अभी नहान रहा है, गए रहन नहाए, मार वही में आए न ठंडी लाग गया रहा, ऊपर से इतना ठंडी होए लाग। बैठो, ये काहे खड़ी है? अरे ठीक बा जिज्जी, बैठ जा। बना बना भयू? अबहिन कुछ नहीं बना बना, यही सजोक तरकारी भात बनाए रहे ने। भतवा ढेर होई गया, धरा बा माठा मई दिए ने, जेकरे भूख लागी ते खाई, कलुआ भुखान रहा है, अपन खाई से। अब फिर बनाई जब खाए के होई तब। आई रे दादा, इतने ठंडी में का माठा भात खियावत हियो, बीमार हो जाई, लइके भागियो डॉक्टर के यहाँ फिर। जा हमार जिज्जी इतना हरामी बाटे कि मानत है, कातरा माठा भात का हम कहन लई जाओ, खाओ, ली लो। महत घरी मार कच्चाहिन केरा गिलास लइके। अरे उ लड़िका हो का, का पता, वतन के धई दियो होती, अगिया गरमाई गयो होत। नहीं भतवा छौके रहन, भतवा गरम रहा ना। तू बनाए भयो का जिज्जी? अबहिन कहाँ बनाए भयन हो, ये ला देखत ही आलू प्याज ला हिन, किच्ची किच्ची वो छीलत है, अबहिन तरकरिये काटत है। धरे ही चाहो बनाए न, वार भात दाल धरे ही होत बे। एक तो कुकर फुकर लइके आए रही न, मैं दाल बनावे के रबड़वे टूटिए। भदेलम धरे ही, भदेलक दाल इतना नीक होत है, लेकिन वह नक्शा मारत हिन। भदेलम धरे ही होत बा, ओकर रबड़ लाओ परी। अरे जिज्जी, कुकरो में हाल देना होई जाते एक दुई सीटी में, भदेलिया में तनका टाइम लागत है और का है। अरे भले टाइमिया लागे, लेकिन मजे मजे होत है तो ओकर मिठासवे दूसर रहत है ना। दलिया बनाए तो तनके एक कटोरी हमहू दे दू, भदेली में का दाल तो बहुत दिन भर नाई खाएन हम। महीना भर होई हम दलिये नाई बनाएन। हमार बूढ़ा कहती कि तरकारी बनाओ, दाल रहे दे, दाल बहुत महंग बा। आफती परे दादा, महीना भर से तोहरे दलिये नाई बना। कैसे तोहरे चली जाते बिना दाली के हो? अब कैसे चली जाते, जौन कहा थी बनावे को बनावे के परत है। अपने मर्जी से थोड़ो बनाए मिले थे, जौन सब खाई हुए हमहू खाई थे। तोहार बूढ़ो गजब कही बहिनी। अरे हमार जिज्जी बूढ़ा खाली ना कहो, छोटकी बच्ची के बियाह हमरे कब रहा, मइयवे में रहा है, तब से हमरे जरतो एक तेल खाई जात बा, नीक तेल नाई खाई जात, नीक तेल जो पेराइबे नाई करिए तो काव खाई जाई। एक रोज हम कहबो किहन, बल्कि हम कहन कि अम्मा तेलवा पेरवाई देती हूँ, बाय नाई, कही नाई, पहले जरतोई ओराई जाई तब तेल पेराई जाई। हम कहन ठीक बा, जाओ बहिनी, तोहरे घर के लीला अजबे बाय। अरे जिज्जी, हमरे घर के लीला सुनबू तो दांते तरे अंगुली दबैबू। 3 बीघा तोहरे सरसों बोआ रहा और 2 बीघा तिल रहा है, का करी है कुली हो? कहा जनी का करिए जिज्जी, हम नाई जानित, सुने नहीं कि वो जा भैंसिया खाती हुई बड़हरो कहत रही छत लगवाई। वही पिंकी के बापे सुने न कहत रही कि कुछ पैसा तू दे दे, कुछ अपन सरसों उरसों बिकाई तो वही में होई जाई, यह सुने न है। चलो तोहार बूढ़ा होशियार, ये सोचत है घाटी के तरे जाई, माटी हो जाई, बस कोनो कमवे हो जाई। भवानी पर ऐसन होशियारी दादा। सरसोईया तोहार नीक रहा, बूढ़ा सबने कह देती 4 किलो तनके हमहू के दे देती, वो ऊंचा वाला खेतवा बोआई ली। अब बूढ़ा से कहे के परी, जनबे करत ही, कोनो हम मालिक मलकिन तो होई नाई, लेवे देवे वाला काम ओनही जानत ही, ओनही करत धरत ही अपन। अच्छा ले, देवक दाई तोहार बूढ़ा मलकिन हो जाती और मांगे आवक होते तो तुहे पठाई देती। का करी ले, जब कहा थी जा ले आओ तो आवे के परत है, मिनहा नाई करत बनत ना। अरे तू कम होशियार नाई है, तुहे नाई कहे के चाही। का बोलते कि जब हम कोनो चीज दिए नाई तो हम मांगे नाई जाब केहू की है। अरे जिज्जी, कहित काहे नाई, अब उहे बाय कि मनबो करत ही, हटके रही है जब तक चला ना जाओ। अच्छा कही के देखियो, कही दियो कि मोटका 4 किलो मांगी है सरसों, देखो का कहत ही। नाई जिज्जी, हम नाई कहब। ये कहिए मोटका कैसे जानत ही, का बोलते कि हमरे घरे सरसों बाटे। ये कहिए कि यह जा कहे होई, हम नाई कहब, नाई उल्टा मैं फंसी जाब। अरे अब तू हमें पढ़ावे आ हयू। ठीक। आज के तारीख से कौनो चीज हमरे घरे मांगे तू आयु भर ना। बूढ़े के अपने पठइउ। अरे नाई जिज्जी, रिसियाओ ना, रामो राम कहत ही, कुल कामो नहीं कु है, हम कुल में हाथ नहीं लगावे जाइत। अरे हम जानी थे तोहरी झीन बड़ा घर भर बहुत होशियार है हो। माहुर नहीं तोहरे सबसे क्यों पाई। अच्छा रिसियाओ ना भाई, जा बूढ़ा से कहब कि काव ना हुए, जिज्जी कही है कि 4 किलो सरसों दई देब, काव भाव लेबू? अरे अब काव भाव लेब, कोनो खरीदब थोरो, कह दो दई देब, बोई ली, हमहू अपन पीटब काटब, जब तैयार हो जाई तो 4 किलो लौटाई देब। देखो भैया बहिनी कितनी होशियारी है ये। काव हरिया मुँह बाग बरबरात हुई, हरिया कहो जौन कहे खुए। अरे कुछ नहीं है, कहत है कि भाई कही के देख लियब, देखी का कहत ही। वैसे बदला देती नाई भाई, लेकिन अब देखी काव कहत ही, को खरीदत है तब चाहे पैसा से दिए, तो कह दिया भाई तोहर वाली कह दिया। पैसवा से काव भाव बेचत ही? अरे अब पैसवा से 90 रुपया में बनियवा के दिए रही है थोड़े के, तो कहत रही और नाई दिए, अब महंगाई जाई तब बेचा फिर। 90 रुपया? अरे दादा, 40 रुपया में तो बनियवा हमार ले गए है। अरे तो तू जुरते कटा रहा तबे बेचे रही है ना, हम यहरी एक बात कहत हई। अरे आपस का बात ही बाटे, कह दियो दियो, दई दियो बोवे के बा, दिए तो दिए ना, हम खरीद लाई। इतना पैसा दियो कि तुम बीज भंडारो से नहीं ले आई। अरे जिज्जी, अब उन्हीं से पूछ पाछ ली हूँ, अब हम का वह बारे में ढेर कही, हमें नाई जानकारी बा जौनी चीज की, तब का कही अब। नहीं, नहीं, ठीक बा, आज के तारीख से नोट कइलू, हमरे घरे कोनो चीज मांगे आयु ना, जाओ यहाँ से। अरे हमार जिज्जी, तू रिसियाओ ना, हम तुहे बोवे खरती 4 किलो मजे से लाके चोरा के दई दे, तू बोई लिहू, बाकी रिसियाओ ना। अरे नाई बहिनी, चोरा वोरा के ना दी, नहीं तो हर बूढ़ा हुए 4 किलो देबू, कहिए 40 किलो दई दी इसे। चलो हमार काम होई गे, सपवो मरी गे, लठियो बची गे। नाई जिज्जी, तू जान मांगो तो जान हाजिर बा तोहरे खरती, ई कुल छोट छोट चीज कवन चीज हुए? अरे हाँ, हम जानी त हमार दोस्ती ऐसे तैसे थोरो भाई। हाँ जिज्जी, जात है, लाओ दलिया होई गो, तो कटोरी लिहे जाई, जाई खाई ली, भूख लाग बा। अरे ये देखी ना, एक कटोरी का, रुक जाओ, छौंक दी, तू एक कटोरा देत हई हम। अरे अपनो खाई दियो, लड़कवन के दई दियो, खाई ली है। हम रोज बनाई थे, जब तोहर मन कही खाए तो आई हमरे किहाँ मांग ले जायू। ठीक बा जिज्जी, जब हमार मन कही तो आई मांग लिए। हमहू जानी थे तू कौनो चीज में नहा नाई करती जौन रहत है। और का? हाँ जिज्जी, लाओ, अब बूढ़ा कहत होइहैं कहाँ गए, लाओ जाई घरे अब।